साया में पूरा रसगुल्ला उठा लेके रहो। ब्लाउज कचौड़ी लिए रहो तू। का तू अंड बंड बोलता है? अंड बंड ना बोलता है, ले नहीं करो, मुखी चुखी काट रहे ने। बीरा सूटी खाई ले, हाँ, तथा सब खियत रही सहेज दे यार, कि बाहे बियाहे भैया नेवता आए, हाँ, घरे पीछे एक जने आवत जाए, नहीं तो बाहर के चार जने आई जात हैं, वही में कम पड़ जात है, तब वही में खाना टाइम रसगुल्ला डोहरा के मांग लेत हैं। हाँ, रसगुल्ला अगले साल कम होई गया रान, बड़काऊ कहे, अरे दादा, दादा। ठंडा गइल बा जवनिया, तनी चपक के सूता हो। ए राजा, रजाई से ना जाई जाड़, त चपक के सूता हो। अरे दादा, दादा, समझाए ना, यह सब गाना चले जरूरी रहन है। लेकिन आजकल ठंडी में यही गाना चलता हुआ, बियाहे शादी में डीजे में फला रहा है सब। लेकिन अपने एक बियाह में ना ये गाना बजवा दे सारे, रुका सबके सहेज दे। अरे दादा, सुरेश, हाँ, हाँ, जय राम, जय राम। आओ हो, साढ़ू हो। हाँ, ठीक बा, ठीक बा, आओ। हाँ, देखा भैया, नेवता कहत है, 3-4 तारीख का है, ठीक है? और तू जिन यहाँ टोका ना कहत है, घरे पीछे जने कहत है, सरुआइन भेज दिए। हाँ। घरे पीछे गए। ए भाई, जो है ना, ये कम पे बेइज्जती होई गई रान तिलके में, या ना छोटकाऊ के हम तिलक करत है, समझा? हाँ, हाँ। अब भैया देख ला, तू एका बार ना बड़ा टोका, अगले दिन तू आइ गया, माँ फुलकिन टूट पड़ा रहा, फुलकिन कम होई गई रहे, अब वो खाए रहा, ना खाए रहा फुलकी उलकी। हाँ, खाए ले बस चबार उल्टी करत रहा हुई। हाँ, ठीक है, हाँ, सलवान भेज दिया, ठीक है, रखा। बाबू केका कुल सहेजत हन, बड़का भैया दांत कुल सहेज सहेज मारे रहन, कम कराए दे रहन तिलके में, रसगुल्ला कम होई के रहा। हमरे दाएं लागा सहेजत हन। अब इनका मना करी ना, सहेजे दे घरे के एक आदमी सहेजे, रुका बतावत है इनका। बाबू, का? तू का करता है कुल? का करता है? हाँ। केका का सहेजत है तू? तोरे मामा के, फूफा के, मौसिया के, तीनों जन सहेज दिए है। तोका मना करे ना, बड़का उ गंद सब सहेज दे रहा, निपोत है, कुल रसगुल्ला कम हो गया, ऐसे बारे तुम करबा का पूरा? ना, ज्यादा, जे अगले दिन ज्यादा खाए रहा ना, हाँ। उनको कैंसिल करता है। घरे पीछे कर हाँ, घरे पीछे नहीं। भीड़ बहुत भक करवाया, हाँ। लेकिन घरे पीछे कर बोला। हाँ, हाँ, टेंशन नहीं ले। हाँ। ज्यादा बुआ को मना कर दिया, बुआ चबहा के ब्लाउज से मार कचौड़ी ढाल लिया रहा है। हाँ, हाँ, हाँ। कचौड़ी तो बोल रहा ना। हाँ। सुनो तो, नौटंकी कर दी का भी ना, नौटंकी उटंकी ना होए, हाँ। ऑर्केस्ट्रा होए। ऑर्केस्ट्रा कर दे? हाँ, ऑर्केस्ट्रा भी हो जाए, डीजे ऑर्केस्ट्रा। तो तोरे जाने के बा ऑर्केस्ट्रा वाली? हाँ, हाँ, भेज ले भाई। आज माल बढ़िया रहा, चाहे ना गदही लिया भाई, से सब नाच न पाए। का फिर से? अरे भाई, लड़कियां जवान काटे, हमहू तो देखब का पर ठंडी का करबे के ले हुआ। सोचा था बुढ़ाई दे माल वाल बहुत पीछे पड़ता तू। अरे आज बताओ परी। ना, लौंडन गौना कहाँ से दमाऊ हुआ सुने हैं? हाँ, चल अच्छा। समझा? तब कहाँ जाए बतावा? इधर सुना? हाँ। चला जा लंटू के साथ। काहे? लंटुआ देखा का होए, हाँ। ओकर लियाए लिए, हाँ। अब चला जा, तनी समझदार बा। सारू बा बदमाश तो बड़ मुंडा हवा। हाँ, हाँ। समझदार बा। ओका लिया चला जा डीजे के लगे, हाँ। डीजे वाले के साउंड मशीन ले लिए। हाँ, हाँ। ठीक? ले लिया, अब गाँव में पूरा प्रचार कर दिया। अब पटीदारन को समझा दिए। हाँ, हाँ, सब चपक के खइहे जिन। हाँ, हाँ, हाँ। और पटीदार घरे घरे जाके समझा दिए, ठीक है? खाली पेटे सब खाई। हाँ, एक घरे पूछे जने। हाँ। और एक एक कचौड़ी खाई, जा। ठीक। समझा दिया? ठीक है, तुरंत। अब तब से हम जाके देखिए उनका सब दिए। ठीक, जा साहब, जा। हाँ, नाउन क्या कहते हैं, कुहारे के। ठीक बा। अरे दादा, दादा। अरे दादा, दादा। का भैया? का? कहाँ लगे था तू? जाते हो, रतिया तनी ना, बेटौनो बर्थडे रहा नी, ज्यादा मने अरे, तो खेत ही रहे आप। हम कहत रहे? हाँ। अरे यार। डीजल की पहुँचावे जात रहे। अरे, की पहुँचावा? ई हाँ। कामो बे। का बे? बाबू हमार खात रहे ना, हमरे बियाहे के नोटो काहे भी रहे। हाँ। ओ भैया के हम यार कहवाए रहे, बहुत मनई आई गए, कम पाई गड़ा। और हमरे के महा, ये बजो के तू अलाउंस कह दे, एक घरे के कई आदमी। अलाउंस। हमहिन का जरूरी बा, तू हन कह दिए, तू अपन बात, तू बाबू चला जा। चला, चला, ना तू कह दे, ना तू बड़ सियान है। तू चला फिर, कौनो का दिक्कत, ऐसे चली? चला, ऐसे चला, चला, ऐसे चला, चला। फिर। चला। लाएगा रखा मोड़े पैसे नहीं। मोड़ा धर कंधा पे। अरे काने पे, काने पे रख ले, काने पे। ऐसे साइड थोड़ा। हाँ, हाँ, चला। सही है। चला ऐसे, आवा। चला, सब खिया सहेजे का है ना? हाँ, हाँ, सब खिया सहेजे के बा। का का सहेजे के बाटे? अरे, यही कि बराते आवे के बा, घरे पीछे के आदमी और पूड़ी उड़ी ना खाई, अच्छा, समझ, समझ, हाँ, समझ गए। कह दे कुछ खत्म। Hello, hello, hello. हाँ। गांव वाले सब कोई सुन लीजिए। हाँ। हमारे मुखिया जी दादाजी जो है, उनके छोटे बेटे का प्रोग्राम है तिलक का। हाँ। सब कोई घर के पीछे एक आदमी आएंगे। हाँ। ऐसे ना हो? हाँ, हाँ। अरे सुनाओ थे चारों कती। हाँ, चला, चला। हाँ, तू कहाँ हाँ, ठीक है। सुनावत है? और घर के पीछे एक लोग आएंगे, ठीक है? हाँ। कह दीन से। Hello, hello, hello. हाँ। जे के वो सुन लिया, पट्टीदार तो पहले संदेश बा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, कि घरे पीछे एक जने आवा जाया और जवन पूड़ी चोरा के ले जाए। हाँ, पूड़ी जिन चोरा के ले जाया। एक और, हाँ, फुलकी चार जवन है, सिर्फ तिलकहारन के लिए बने। हाँ। और पट्टीदार ध्यान देही तनी से, ठीक है? अइही और खइही जिन, सिर्फ पूड़ी बुनिया खइही और पूड़ी जिन चोरा के ले जाए लड़का, अपने अपने लड़का से दे जाए, घरे के पीछे एक जने, हाँ। हाँ, घरे के पीछे एक जने, पट्टीदारन के ध्यान से आए। चला। अब ऑर्केस्ट्रा हो, नचिहे जिन के जने। ठीक है, ओके। ए भैया, हाँ, समझ ले जाया, घरे के पीछे एक जने नेता है। हाँ। और आवत जाया, रसगुल्ला जिन खात जाया, रसगुल्ला सिर्फ देख के मुँह में पानी आई जाए तो ऐसे समझ ले खाए लिया आया। रसगुल्ला खिला दिया। हाँ, और पनीर की सब्जी जवन है सिर्फ उनके तिलकहारन के लिया ना? हाँ, और हाँ, तिलकहारन के लिया है, मटर तो सब बिन बिन खा ले, पनीर दे दे जाया। हाँ, सबके सुन ले जा गाँव वाले। और तिलकहारन के लिए है सब, अब पकौड़ी वकौड़ी जवन है पनीर के तिलकार खाई है, अब उनके की कह दियो। अब हेलो, हेलो। हाँ, एनो की कह दे। एनो की कह दे। हाँ, हेलो, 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 सुन ले जा। तिलकहारन के लिए है खाना, हलुआ, पूड़ी, बुनिया और रसगुल्ला देख ले जा। पतरकी भौजी बहुत होशियार है, उनको पहले हम कहबे, ठीक है, वही मिली तब रास्ता में। हाँ, सबके सुन ले जा यार, पट्टीदारन पहले ध्यान से आए, नचनिया आई लवंडन में नचिए जिन, ठीक है ना, बहुत बड़ी बुराई हो जात है। और ऑर्केस्ट्रा में स्टेज पे शो जिन करत जाए सबके के, और खाए खाए अपने घरे चलत जाए, घरे पीछे एक जने कहा थे, हेलो, हाँ भैया, गाँव वाले पड़ोसी जितना होई सब समझदारी से खाई भैया, समझ ले जाए। ए भैया, तिलकारन के लिए जवन है, वो रसगुल्ला है, और रसगुल्ला तो उसे सिर्फ देख ले जाया, खाया जिन। हाँ, ठीक है। और पनीर जवन है, तू सबे खाया जिन, तू सबे सिर्फ आलू गोभी सब्जी खात जाया, ठीक है। और कचौड़ी जो रसगुल्ला है, ई तिलकारन लिया है, बुनिया चाट जवन है, तो सब लिए नाही बाटा है, ठीक है। तू उसे सिर्फ आवत जा, घरे पीछे एक मनई आवत जाया। Hello, hello, hello. चलो, चलो, चलो। ए यार, इधर सारे न्योता बांटत हैं कि एहसान करत हैं, बोलाए दुआरे कहत हैं, रसगुल्ला तिलकहारन के लिए है, और जो मटर पनीर सब्जी बने तिलकहारन के लिए है, कुछ वे खाली देखे। का हो? का मनई निकल गया ना? अरे यार, का बताई सारन, वही आए रहा न्योता दे। के? वही यार लंढुआ। लंढुआ? हाँ, कहत बाटे, तिलकहार ही ओकरे तिलक उलक हो इहाँ में। हाँ, हाँ। कहत तिलकहार ही, जवन बा रसगुल्ला बनावे तिलकहारन के लिए, मटर पनीर बना तिलकहारन के लिए। हाँ। तू सबे आवत जा, खाली देखत जा, खा जिन जात जाए। कहा पनीर सूंघे जिन, देखे जिन। हाँ। हाँ। तो का जावे, तू सबे देखे सूंघे जावे। कुकुर ओना समझ सारे, ले। हाँ, ओना सारे दुआ जाए जिन तू जने। बोलाए चला बेइज्जती करे, लिया जिन, दोना पड़ते से कोई नहीं पर भगाए। अब कहा तो सारा ऑर्केस्ट्रा है, ये तू सबे देखा है, ओकर जिन, आँखी मूंद के चला आया। बेटा, हाँ। यार, बाबा, जैसे कहबा, वैसे होई। ऐसे करे तो कोई जावे की करो, करे के लंठुआ के साथ के। का करे जाए, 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 खाए के न मिले तो का करे जाए, बाबा, पतरी चाटे। आपन आपन बेइज्जती करावे खोज जात जा। भैया, हम तो ना जाबे। मत जा। उहाँ घरे पीछे ही एक मनई के भोसड़ी वालन के। गाँव वाले, आज हमारे दादा के यहाँ का भा? बाजा मड़त बा। बाजा मड़त बा? पकड़ा तनी का। का भा? हाँ, का इतना आए रहे फिर? ए, तरवा निकाल, तरवा निकाल दे। क्या? अरे, वो हम बोला कहीं का होत है, तू सबसे गौनम कहा था? ना, गौनम ना कहबे। हाँ। तू जा, वो ढोमकई ले, ये बैठा अरे, लेके। बैठ जा। हाँ, ले बैठा। जा, तू जल्दी आवा। ससुरन के हगासो लग गा बाटे, हम ही नहीं लगा, अलग बैठे। चल आवा जल्दी से। ठीक है, ना आई, अच्छा, सुन बैठे चिल्ला दे, "हेलो, हेलो, हेलो।" का हो, तू सब ये का करत? बाजा उजा बड़ा, बड़ा बाजा उजा। बाजा ना, मुखिया जी, दादा। हाँ। उनके छोटके बेटवा तिलक है, उनसे हजवायन है। कहा देन गाँव वाले जितना है ना, सब सहेजत घरे के पीछे एक मनई। और इधर सुना, का है? मुखिया जी तोका खास तौर कहेन। अच्छा, हम कहेन, हाँ, कहेन कि आवे पर नाहीं कहेन। अगले दिन हम तो बड़कऊ बेटौना, बड़कऊ कहेन कि ज्यादा साया में पूरा रसगुल्ला उठा लेके रहो। अब गुलाब कचौड़ी लिए रहो तू। का तू अंड बंड बोलता है? अंड बंड ना बोलते, ले नहीं करो, मुखिया जी खुद ही कहत रहेन। वो दो ठो लड़कियां रहन, ओने भी ले गए। ओने भी ले गए रहो। अच्छा, देख कर इनका हमका। और का? जा, हमार तब ना, वो कब हाँ, तो याद है जी ना, याद है, तिलकारिन खातिर पनीर और रसगुल्ला है, और लड़किन पे भेज, तू आओ जिन। एक दिन तो हाँ। चुराई रसगुल्ला रहता है, पीछे अच्छा, जना मुखिया जी हमका कचहरी फिर ना? चुराई लेते हैं ना। चुरा लेते हैं, जा। जा, तो ठीक ना कामत के है, तो हाँ, जा, जा फिर अब। एक ही कुकुरो भी झाँके। हाँ, कुकुरो झाँके, चाहे ना झाँके, लेकिन तू जिन आओ। अपन लड़की को छोड़ के भेज दो। ई सार अबे लैट्रिन करे कि सार अबे सार आई नाई। ए, आओ रे, आ, सारे नाई तो। अरे रुका यार, मौसम में तबे तू बुलाए थे, आवत ही ना। जल्दी धो धा, जाओ, जल्दी, जल्दी जाओ। आओ तो, ए, आओ तो। सारे भौजाई गई नहीं। आओ, आओ, आओ। आवा जल्दी से।